हे भगवान, हे भगवान, ई लड़की त मारे बा हमें परेशान कइ के धइ दिहे बा। एसे तो हम बहुते उबियाए गए ही। बताओ, कौनो न कौनो बहाना कइ के नैहरवा हरदम पहुँची रहत है। अम्मा हो, कहत है ना, दीदी जात है न अपने ससुरारी। तब ओहमे हम का करी? जात बा, जात बा तो जाए दे, ना ओका हम बोलाए है, ना ओका हम पठवत है। अपने से आए बा तो अपने से जात बा। कहत है अम्मा, दीदी के बिदैया में कुछ साड़ी ओड़ी देबू? तू पगलाए गए है दुलहिन, जब देखो कौनो न कौनो बहाना कइ के नैहरे पहुँची रही हैं, उन्हें हम साड़ी देवे चली? जय बार उ आई ओका हमें बिदाई देवे के होई? कौनो हम ओका बोलाए है? अपने काम से बोलाए है? उ अपने मर्जी से आए बा, अपनी मर्जी से जात बा, कुछ ना ओका देवे के बा। जब देखो ओकर एक न एक नौटंकी लागे रहत है। बाजार करे आई तो चली आई, लड़का के स्कूले छोड़े आई तो चली आई, दवाई दरबन लेवे आई तो चली आई, मेला ठेला देखे आई तो चली आई। अरे उ जब हरदम अउते रही तो ओका हम हरदम बिदाई देवे जाइब? यही से बिटिया बहिन के बियाह शादी नगीचे ना करे के चाही, 15-20 कोस के लामे करे के चाही, ताकि रोज रोज आके धमकी ना रहे। आज अपने बिटिया के नगीचे बियाहवा कइ के हम अपना ही पछतात हई। जब मन करी तब चली आई। अरे जय बार उ आई तय बार हमें बिदाई देवे के होई? तबे अम्मा, दीदी के सड़िया नाही देबू? नाही देब, हमार बिटिया है, तोसे का? तनी एक बात ई बताओ दुल्हनिया, तहूँ त केहू के बिटिया बहिन है, तै कै दिन दौड़ दौड़ नैहरवा जात है? अम्मा, हमार नैहरवा कौनो नगीचे थोड़ो न बा। अरे रेलिया से जाए में 3 घंटा लागत है, तो के रोज रोज दौड़ दौड़ पहुँचा रही हूँ? यही मारे ना बिटिया बहिन के नगीचे बियाह ना करवावे के चाही। खाली एक बार उ अगुआ दहिजरा के नतिया मिल जाए, तब उनके हम पनौती उतारन आइब। नगीचवा बियाहवा कराए के हमें फंसाए दिस, अब बियाहवा कराए पाइस त आपन मुँह नहीं देखावत बा। अब जैसन तू ठीक समझो अम्मा, ई माई बिटिया के बीच में हम तो नहीं पड़े जाइब, काहे हम भौजाई है। अब्बे कुछ कही तो तू खराब लागी, दीदियो खराब लागी। कहत है अम्मा, जौन बेसनवा पीस के रखवाए है, उ दीदी ओका मांगत है। काहे देवे जाई? का ओकरे खातिर पिसवाए है? अरे सब्जी के दाम दिनों दिन आकाशे छुए जात बा, यही मारे पिसवाए है कि प्याज काट के पकौड़ी छान के ओकर सब्जी बनाए खाए लिहा जाई, तो सब्जी के पैसा से बचत हो जाई। और तै का करे हमरे बिटिया के बेसनवा देखावे गए है? अम्मा, हम देखावे ना गे, पिसवाए के लाए के सिकहुलवा में रखे रहू ना, उ देख ले गए तो का करी हम? जब तै जानत है कि हमार बिटिया मंगिन है, मान लो हम सिकहुलवा में बेसनवा रख दिए रहे, भुलाए गए नाय तोपे, तही कपड़ा से तोप ढक दिए होते। अब बताओ, देख लेगे, देख पड़ी कि नाय ओका? जाए दो अम्मा, तनी से बेसनवा दे दो, का घर के मनई से लुकवावत चोरावत चलत है उ? अब जय बार उ आई, तय बार ऐसे कुछ ना कुछ उठा के दिहा करबू। अपने लोग का खाए कटते नाय बा, आ वही में से वहू का हिस्सा बखरा लगावत है उ। ई कैसन बिटिया है? ई तो लोभिन होए गए। जय बार आई कौनो कौनो काम से, तय बार हम ओका उठाए उठाए दिहा करीब। देखो दुलहिन, कह देत हई, बेसनवा में तो हाथ लगायू ना, ओका अपने लोग के लिए पिसवाए के रखे हई, काहे कि अब बरसात आवत बा, सब्जी के दाम तो औरो आकाशे छुई जाई, तो कम से कम बेसनवा रही, ओकर तो हम लोग कुछ ना कुछ बनाए खाए लेब। अच्छा ठीक बा, ना दिहू, जाके देखो दीदी तुम्हें बोलावत हैं, कब से बोलावत हैं, तनी माई के बोलाओ, तनी माई के बोलाओ, भेंट कइ ले। उ भेंट करे खातिर नाय बोलावत बा, एक ठू बहाना है। हम जानत हई का करे बोलावत बा, कुछ न कुछ हमसे मांगी जरूर। तोहरे खनवा बनावे कहियो अइबे नाय करी, ऐसे खनवा बनत है। काहे, कौन खराबी बा खनवा में? ई पूछो कौन खराबी नाय बा खनवा में? ना हरदी के पता चलत बा, ना नून के पता चलत बा, ऐसे खनवा बनत है। इहे सीख के आए हू अपने नैहरवा से, ऐसने खनवा बना के हमरे माई खियावत है। तबे तो दिनों दिन हमार माई झुराते जात बा। माई, ए माई, का रे माई, कहाँ लुका के बैठी है? का कहत है बिट्टी? का करत रहे घरा में? कहाँ लुका के बैठी रहे? जानत है तोर बिटिया आए बा, जाई तनी ओकरे संगे बोली बतियाई, तो लुका के बैठी है। बिट्टी, कुछ काम करत रहे घरा में, बोल का बोलत है? जाए दे, जब कमवे करत रहे तो का बोले जाई? हम ही कहत हई माई कि हम जात हई। तो जा, काहे देरी करत है? अरे अपने घर ही न जात है, कहीं अंते तो जात ना है, तो का एमे पूछे के बा? तो अपने घरे ऐसे ही चली जाई माई? तो तै कहे का चाहत है, और कैसे जइबे? तै तो गजब के बाटे माई, कुछ बिदैया उदैया ना देवे, ऐसे ही चली जाई? गजब के हम ना हई रे बिट्टी, गजब के तै बाटे। ऐसे आवत जात जब तोर मन कही तब चली अइबे। अब जय दाई तै अइबे, तय दाई हमें बिदाई देवे क होई? यहाँ के हम बिटिया हई, यही कहीं जात रहे कहे ला तनी माई से भेंट कइ ले। अब जात है कुछ बिदाई उदाई ना देवे? आवत जात जब तोहार मन कही ऐसे तू चली अइबू, और जब जइबू तब तुम्हें बिदाई देवे के होई। तू अपने माई का हाल चाल लेवे आए हो कि माई ठगे आए हो? तू तो हमरे माई बिटिया के बीचे में बोले जायू ना। माई बिटिया के बीच में भौजाई कैसे टपर टपर बोले लागी? सहिए तो कहत बा हमार मझिलकी पतोहिया, कौनो गलत तो नाय कहत बा। आवत जात ऐसे जब चाहबे तब चली अइबे, और जय दाईं जइबे तय बाद तोका हम बिदाई देवे जाइब? देखत है माई, आजकल त ज्यादा कुछ पतोहिया कोर झुकी है, ओही के सुर में सुर तहूँ मिलावत है। इहे तो देखत है कि कैसन खनवा बना के तोका खियावत बा, यही से तो दिनक दिन टिटिहरी होत जाता है। देख बिट्टी, हमार पतोहिया जौन बा, जैसन बा, हमरे लिए उ ठीक बा। जैसन खनवा बना के देत बा, हमरे लिए उहे बहुत है। अच्छा, उ कुल छोड़ माई, जाए के सड़िया ओड़िया लइके आओ, हमें अपने घरे दुआरे जाए में देरी होत बा। आ तनी अपने तीनों पतोहियन से कह दे, वहू लोग 500-500 रुपया लइके आए के हमें देवें। पूरा घरा उठा के तुहे ना दे दे। तू फिर माई बिटिया के बीच में टाँय टाँय बोले लागिउ, आदत से मजबूर है का? तै कैसन बिटिया है रे? माई बाप के मजबूरी तै नाय समझते। कैसन मजबूरी? बेटवा के दाई तुहे मजबूरी नाय देखात है, बिटिया के दाई मजबूरी देखात है। बेटवा तो हमें कमाए कमाए ला के देत है, और तै लूट लाट के ससुररिया में लेके चली जात है। जय दाई हमरे दुआरिया कहीं जइबे तय नाई चली अइबे। कहाँ पाइब एतना तोका देवे खातिर? आए है तोरे हाल चाल लेवे नहीं आए है। बिटिया अपने माई के हाल चाल ना लेई त का पतोह हाल चाल लेई? एतना जान रख माई, बिटिया बहिन के देवे से कहियो नैहर में कम नाय होइ जात है। ऐसे रोज रोज, अरे हाल चाल लेवे आए है, खाए पी के चलता बन, तो का विदाई मांगत है? अच्छा रहे दे, सड़िया वड़िया ना दे, कम से कम अपने पतोहियन से कह के 200-200 रुपया तो दियाई पइबे। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, तनी इहाँ आओ तो। काहे बोलाई है अम्मा? कहत है छोटकी दुलहिन, खटिवा के ऊपर आपन हम परसवा रख के आई, वही में से तनी 21 रुपया निकाल के लाके हमें दे देव, अपने बिटिवा के विदाई में देब। का रे माई, तै अपने बिटिया केतना कदर घटाई दिए है। 500 रुपया से 200 रुपया, 200 रुपया से 21 रुपया माई गिरे। देख बिट्टी, बिटिया बहिन साल खान में एक बार आवत हिन तो उन्हें अच्छा से विदाई दे के विदा किया जात है। और तै तो रोज रोज आके धमकी रहत है, तो कहाँ से तोका हम विदाई देब? जब तोर मन करी तबे चली अइबे। लड़कवा के स्कूल छोड़े जाबे, ओका छोड़ के तबो चली आवत है। ऐसे विदाई दे जात है? तै हमरे बिदैया खातिर साड़ी पैसा कुछ नाहीं देबे ना? ना दे, हम जात हई बाबू से मांग लेब। ई पेड़वा केतना बड़ा होइ गए, एका कटवावे के पड़ी। जब इहाँ आए के खटिवा बैठी थे, कुल पतिया आए के हमरे मुड़वे गिरत है। आवे दो अबकी हमरे बड़के बेटउआ के, ओसे कह के ई पेड़वा कटवाए देब। बाबू, ए बाबू। अरे बाप रे बाप, ई तो लागत बा जैसे हमार बिटियवा है। ई कहाँ से आए गए? का करी, कहाँ लुकाई, कहाँ लुकाई? ऐसन टाइमवा में आवत है, कहीं लुकाए के जगहियो नहीं मिलता है। एक काम करत है, यही खटिवा के निचवा लुकाए जात है, हमें नाहीं देखी तो अपने चली जाई। बाबू, ए बाबू, बाबू कहाँ चला गइन? कहीं देखात ना है। ई खटियवा के निचवा से केकर गोड़वा देखात बा? बाबू, तू खटियवा के निचवा का करत हो? निकलो बहरवा। का करत रहे खटियवा के निचवा? बिटिवा के देख के खटियवा के निचवा लुकाए गयो। नाही बिट्टी, काहे तोका देख के लुकाए जाइब? हमार चिनौटिया गिर गया खटियवा के निचवा, वही निकारे गए रहे। कहत हई बाबू, हम जात हई अपने घरे। माई से कहत हई हमार बिदैया हमें दे दे, तो माई बिदैया में कुछ हमें देते नाहीं बा। देखो बाबू, माई तो हमें बिदैया देई नहीं। एक काम करो, लाओ 501 रुपया तू ही दे दो, हम लेके चली जाई अपने घरे। देख बिट्टी, तै तो रोजे आवा जावा करत है, अबहिन हमरे पास एक्को रुपया नाहीं बा। एक काम कर, अबहिन तै चली जा अपने घरे, बिहान आए तोका 500 रुपया हम दे देब। कौन कहीं ज्यादा दूर तोर ससुररिया बा, यही धापे भर तो बा। आवत जात हमसे बिदैया लइ लिहे। वाह बाबू, तू तो माइये से चतुर निकरे। जात है अबहिन, अब बिदैया देबो बिहान। दीदी, तू अबहिन तक गयू नाही, हम तो सोचे चली गए होबू। कैसे जाई? इहाँ तो हमें देख के जे जेहरे पावत ओहरे लुकाए जात बा। और का होई गे बेसनवा? तुसे बेसनवा देवे कहे रहे ना? दीदी, तनिए से बेसनवा बा, अगर तुही दे दे तो हम लोग का खाइब? पता रहा होते तू अवैया है ना, ढेर मटरिया अम्मा पिसाए लेतिन। एक काम करो दीदी, तू तो हर दुइ चार दिन में अइबे जइबे करत हिउ, अम्मा से कह के ढेर मटरिया पिसवाए देब, वही लागे लेके चली जायु। चलो ठीक बा, लेकिन खियाल से ढेर मटरिया पिसवायु। तू ही तो एक ठो लायकदार भौजाई मिली है, बाकी दोनों मिली तो नालायक है। कहत है एक ठो टिफिन बॉक्स में 10-12 ठो रोटी और सब्जी धइ दो, लेके जाइब अपने घरे। काहे कि खानवा बनाए के घरा में हम ना आए है, काव खाई हमार लड़कवा, काव खाइए हमार मनसेधु। एक तो तै बिना बताए आए है, तोका त खियाई देत है, अब अपने घरो के सोपत लगावत है। तै कैसन बिटिया है रे, नैहरवा के केतना लुटबे, बताए रे तै आवत है। एक तो हमार पतोहिया अपने हिस्सा में से तुहें खियइबो कीस, और दूसरे में अपने अदमिया और लड़कवा के सोपत लगावे लागे। हमार पेटवा भर गए, तोरे नतिया के, तोरे दमाद के पेटवा भरा? खनवा बनाए तो ना आई, का खइहें वही लोग? तो यही में हमार कौन गलती बा? काहे ना खनवा बनाए का है? तो आवत जात जब तोर मन कही तब नैहरवा में चली अइबे, और जाए लगबे त टिफिन बॉक्स में खाना दे दे तेरे मरद लड़का खातिर। ए बड़की दुलहिन, बगलिया के दुकनिया से तनी 5 रुपया वाला बिस्कुटवा लाए के हमरे बिटिवा के दे देव तो। कहाँ रहि गए हमार मेहररुआ? अबहिन तक आए नाही। बताओ, कब से बैठ के अगोरत हई कि अब्बा हमार मेहररुआ नैहरे से खाना पीना लइके आई तब खाइब। जहाँ जात वहीं जम जात है, जल्दी आवे के नमवे नहीं लेते। कहे रही हमसे कि नैहरवा जाइब तो वहाँ से खाना पीना लेके आइब, उ तो वहीं जम गए। यहाँ हमरे पेटवा में केतना जोर जोर चूहा दौड़त बा, उ तो हमहीं जानत हई। आए गयू, लाओ खनवा वनवा हम्मे देव, बैठ के खाई, बड़ी कस के हमरे भूख लाग बा। लेव पकड़ो। ई काव लइके आए है मोटकी? बिस्कुट के पाकिट है, तुहें देखात नाय बा? इहे बिस्कुटवा खाए क हम रही। तै तो कहत रहे जात है नैहरवा, उहाँ से खाना लइके आइब, अब लइके चली आए बिस्कुट। माई ना बहिन बहुत चालाक होइ बा, बिदाई में ना हम्मे सड़िए दीस, ना रुपयवे दीस, ना टिफिनिए दीस, इहे बिस्कुट थमाए दीस। आ तू दहिजरू के नाती, तुहें भगवती धरे, तुहें हैया माई पकड़े, काहे ना कहीं कमाए उमाए जाते हो? कब तक हमरे नैहरवा के भरोसे बैठा रहबो? हम ठक ठक लाग केतना दिन तक तुहें खियाइब? तोहरई मारे रोज नैहरवा पहुँची रही थे, मांग जांच के लेके आई थे। अब तो हम नैहरवा में ना इज्जत पाइत। ऐसे आवत जात रोज हम नैहरवा पहुँची रही थे, हम्मे देखते जे जेहरे पावा तोहरे लुकाए जाथिन। अब तू निकरो कहीं कमाए, बहुत होइ गए मांग जांच के खियाइब, अब और तुहें मांग जांच के हम नाहीं खियाए पाइब।